हेलो भैया, अरे नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, कैसे बाटें, कमेंट में ज़रूर बतइहें। आशा करते सब बहुत अच्छा होइहें। तो भैया रे, आप सब देखत होइहें आज हमारे कि हम नया ब्लॉग बनावत ही नए स्थान से। तो आप सब कमेंट में कह के बतावें कि स्थान कहाँ के आ। बतावत जाएँ भैया रे आप सब कमेंट में। तो हम आप सबको बता देते, ई हमरे जीजा खिए के लोकेशन। गोड़वे धस जात बा, हम खेते में रहते ही, या देखें खेते से जाते ही। तो पानी, बारिश होत बा रिमझिम रिमझिम वाले। वीडियो शूट होत रहा राखी वाला कि मतलब नैहरे से अपने ससुरे जाते ही, तो रास्ता में फंस गए ही हम। सब चला गए जल्दी जल्दी। बहुत ज़्यादा पैर धसत बा, चल नहीं पावत ही हम। कोनिक चली, आप सबका बैक कैमरा से देखाइत, मगर चप्पल देखे हमार एकदम माटी से भर चुका बाटे। सब पहुँच गए न, अबे हम ही रास्ते में रह गए ही। तो भैया रे, आप सबका अगर हमार वीडियो अच्छा लागत होए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर कइ दे करें। और के के राखी बांधे जात बा अपने अपने मायके, कमेंट में बतावें। वैसे तो सब जाते हैं राखी बांधे मायके, मगर हम तो अबे ना जाते ही। अबे मेरे दीदी हरे जइहें अपने मायके, फिर ओकरे बाद हम जाब अपने मायके। बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा धसत बा पैरवा। रिमझिम रिमझिम बारिश होत बा, ठंडा ठंडा मौसम मस्त लागत बा, एकदम हरा भरा पूरा लागत बा हियाँ कुल के। जल्दी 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 भाग जी, नहीं धसाए जाए, धसिन जाब हम। हवा बहाला, बारिश होत बा एकदम पतली पतली वाली। गुन्नू पापा। का बा? फालतू लड़ा बाटा, चला चला नैहरो हमका छोड़ दे। का करबू, इतना दिन पहले जाए नैहर? अरे रक्षाबंधन आवत बा, एक हफ्ता तो रह गए बा। अरे एक हफ्ता रह गया है तो एक हफ्ता में बहुत काम अबे घरे पड़ा है, समझू कि ना? रक्षाबंधन आवत, आज जाऊ वही राखी के दिन। राखी के दिन का करे जाब फिर हम? आ जाऊ गोझिया सोझिया खाए के लौट जाऊ, और का? एक ही साड़ी पाबू 200-300 वाली, लेके लौट जाऊ। 200-300 रुपये वाली साड़ी ना पाई, ठीक बा, 1000-1200 वाली धोती पाई था, जो नगद पाई तो अलावा पाई था। वो तो हम जानता ही ना, हर साल चांदी का अंगूठी चाही, हैं भाई तोहरे, ओ कहती जो ना देख का गई है, कुछ ना है। का जानी कै साल चांदी के बनवा दे बटे, एक साल बनवा दे बटे, वो ताना ना मारा करा, ठीक बा? उनका तो ताना वाली बात ना है। तो का हम कहते घरे दुआरे काम अबे अपने ना दिखाता है, धान निरावे क्या है, के निराए ओका? धान निरावे बा, मन का दवाई मार देना, घास वाली जर जाए। हाँ, पैसवा गाड़ के रखे है ना तू? हम ना गाड़ के रखे है, तू तो गाड़ के रखे बाटे, उनसे निकाल ले। हम कहते ज्यादा जबान ना चले भाई, जाब ना हम तो ना जाब। कैसे ना जाबे? काहे बियाह करे फिर? हाँ, घुमावे भी ना, तोका बियाह करे। हाँ, तो तोका हम लंदन अमेरिका ना कहते घुमावे, ठीक बा? नैहरन छोड़े के कहत है। अरे लंदन अमेरिका घूमे भी ना, लंदन अमेरिका खान मुँह चाही, समझू कि ना? तू चली जियाबू हुआ ना, तो पता चला लौट के अउबे न करबू। हमारे इतना खराब मुँहनो ना बा, ठीक बा? इतनी बड़ी किस्मतो ना बा कि वहीं जाके बस जाब। हाँ, तो इतना नीको मुँहनो ना बा, समझू कि ना? जितना तू गुमान करत हू। कैसे खराब बा जौन बहुत चला बाटे बोले? अब बता देती भाई, मूड हमारा खराब करा, समझू कि ना? चाहे जब हमका नैहरे जाए को होत ना, तब तू ऐसन किचाइन करत है। दिमाग खराब कर रहा। जो भी आई के बा इनसे। कहत रहे कि एक्टिवा निकलवा दे, हम अकेले चली जा करब, इनका सुन के कहे के जरूरत ही ना पड़े, मगर वो भी ना कहन कि तो चलाबू तो एक्सीडेंट हो जात रहे। और भौजी का हाल है? अब का बताई का हाल चाल बाटे? अरे का हमका इतना गुस्सा में लागत है? का बताई अब हमके, हमका तनिक हमरे नैहरे छोड़ दे, रक्षाबंधन आई भाई, इतने बरबरात बाटेन, जाए ना देत बाटेन, कहत बाटेन धान निरावे के बा, कतो घास काटे के बा, कतो। हमरे साथे चला, हम लिया चला। हाँ, चली तोरे साथे चली, हाथ गोड़ तोड़े के बा ना बा हमका, ठीक बा? लिया चला, कतो ढकेल दा बस। तब का कहा दिया, जब लिया चलब तब सिखाब। अब तोरी कितना वजन चढ़ाए ना है ना, पतरवार आदमी बैठा के चढ़ाए बाटे। अपन गलती ना देबू, हर साल मोटात चली जात गया है। का अँखिया फूट जात बा? हम मोटाते ही हम कि तू? अरे मान लो नौसिखियो आदमी चला सके साइकिल वाइकिल, गाड़ी ओड़ी, जब गरू रहबू त कहाँ से हम तुम्हें चला पाउब? हाँ तो तोका हम कहतो नहीं ले चल, हमका छोड़ दे, ठीक बा? काहे आइन बाटे, कहिन कि हमका ले चला, तोका छोड़ दी हम। हमें भी ना कहत रहे, तोहरे दीदी हरे और अइहैं हुआँ ढेर के, तो यही बहाना हम चला बोल बतला लेब सढ़ुआइनी से भैकरा के। नहीं तू रहा दे जाइन का, ठीक बा? तब बहुत नीक सहूर बा, चली तोका लियाए चली हम। कौन ना नीक सहूर है? अब कहत तो बाटे, हुआँ नीक नीक आ रही है, तोरे बहिनी हरे। हाँ तो नीक ना है, खराब नहीं है, चला कह देते खराब, खराब तोरे बहिनी हरे आ रही है। नीक बाटिन का, तोरे बिना बाटिन का? हाँ तो हमहू तो नीक है, काम खराब है का? हाँ, आधी बुढ़वाई गए बाटे, आधी उमर होई गए बाटे, नीक बाटे, मूड़े के बार सब झरी गए बाटे। जा, हमका तोरे साथे जाए के ना बाटे। अरे कहत है उनके टाइम ना, हम चला चली, ना तुम भाई अपन जौन मन का करा। ना, रहा दे, हम तोरे साथे ना जाब, हम गिराई जाए का तोहार गोड़ टूट जाए बस। तो हम जात रहे सुने, हम कहे चली हेल्प कर दी, तो हम इनको बतावत नहीं। नहीं, तू जा रहा है, हम चली जाब, हमका जाए को, तो तोरे साथे हम ना जाब। हाँ, तो हमरो बहुत भौजी हैं जाए अपने गौना भर, हम चाहे जेकर लिया चला जाब। हाँ, जा लिए चला जा। ये रे वीडियो शूट हो चुका बाटे, अब हम सब जाते घरे। का बा? चल गुन्नू, चलो माई के घर चलते हैं। हाँ? ता पिलछिनिया? तब हमका का पता पिलछिनिया कहाँ बाता है? चलो, चलो माई के घर चलते हैं। हाँ, इनका छोड़ के चलब हम। चलो। मतलब जान ना पाए, हमरी जगह चोकर लग जाता है। नाही जानत बाटे, मगर जीजा कहन कहन कि हाँ, ठीक बा। मतलब सबके घुंघरी गए रही, गोहुए गरहा नहीं बिना कहन में चोकर लग चला जाए। इनके टाइटल हो तो अजीब रहा दे। अब बतावा, सावन बीत गया, रक्षाबंधन। बहरहाल, अबे रक्षाबंधन तक घूमे जात रहा, बहुत मने ले जात रहा। आपे आपे आया छते पे? हाँ बेटवा। और निकिता, का हाल चाल बा? और ठीक है। बहुत दिन बाद आऊ। हाँ, बहुत दिन बाद आए तो। कहाँ चली गए रहू? घर जाए। हम सोचे कल परदेस चली गए रहू। नहीं, घरे। और दीदी, रक्षाबंधन का नहीं रो ना जात बाटू? लिया चला, नहीं कहा ही बांध दई रखिया। हाँ, सही रही, बांध दे भायो बाटे। हाँ। कोनो दिक्कत ही ना बने। भाई बांध दे, बहुत भाई जौन हमार घर आ हो ना, अपन दिलवन। हाँ? एक भाई बांध देब, दू भाई घरे पड़ा, हाँ, भतीजिन भतीजा, हाँ, एक भतीजिन यही बा, मान ले निपट ले। गुन्नू। तो वह हियाँ लगाए दे, कल खतिया रखियो ही बांध दे। हमके का पता ही, जैसे बुकनो लगा दे रहे, वैसे रक्षाबंधनो कैले ही। भी ना लगाए दे रहे, हुआँ सब गए रही, हमके हुआँ सबसे लगवाए ला, हम हुआँ लगाए देबे। उस तरह एक दिन एक्के दाई मीजी जा तू, हाथ गोड़ मीजा जा। हमके अगर हियाँ लगाऊ तो हमहू फायदा रह जाए, धोती वोती ना देखो। तो कही तू तो अपने घरे में बाटू। हमार भाईवा जौन बा ना, यही से खरीद के लाके दे देता है। तू कंजूसई कैले, हमार भाई ना करे। अब मान ला हम खरीदे न दी तो? कैसे? ऐसा होइ ना सकत। कैसे नहीं होइ सकत? अरे तो ऐसा करबू, तोहरो भाई भौजाई यहाँ तोहरे नहीं है। अबे माँ भौजाई ना आए बा। आवे वाली है, टेंशन ना ले। भैया रे के इंतजार रहे अब। बस शादी करीब आवत है, लेकिन अबे ना बताऊ, सरप्राइज में रहे कब है शादी। नेवता खाए के मिले अब फिर एक थी। और वही चक्कर में बेचारू आज सारा दिन खाना ना खाए हैं, सोचा। हेल्थ कम करे बिना। हेल्थ कम करे के चक्कर अब बेचारा दौड़े जात रहा। मोटाए बिना परेशान रहते हैं, हमरे सब लाग रहा, पतला कैसे हो जाए? ना बेटा, गंदी बात है, जाओ खेलो। बेचारा दौड़े जात रहा, दौड़ो ना जाता। तो ऐसे भले सोचे खाना गजब सारा दिन ना खाए ना। पता ना कैसे भूखियो ना लागत इनके बेचारू। बतवाए के घर जात हो तो भूख कहाँ से लागे? खाते हैं, आजे ना खाए हैं, पता ना कैसे ना। जीजा लखा था हूँ। जीजा सो जानत नहीं है। जानत है। ब्लॉग बन तो बनाई भी। और रहा तो वीडियो ना, लेकिन उनका ध्यान चारों तरफ के रहा। गिर जाबे बेटा।